मार डाले तो हमका मार डाले, हमार कपड़े बड़ी फोड़ डाले, सब जाते बप्पा से बताई थे हम। दहिजरा क पूत हमका मारिस, अब्बा ही के बताई थे, बप्पा से कही थे। बप्पा, बप्पा। भूत, भूत। मोए बप्पा, मैं भूत भूत करियो। हाँ, मोए बप्पा। बहिनी? हाँ। अरे, ई हथवा में का होइगा? मारिस, मुँह बैंड होइगा, हथवा टूट गा, मुड़िया फूट गा है। के मारा है? तुम्हार दामाद। हमार दामाद? हाँ। अरे, मने ओकरे इतना हिम्मत होइगा कि तुका यही मेर मारी? हाँ, यही मेर मारिस, देखो, मुँह फूट गा सब। गोपला रे, ओ गोपला, अरे जल्दी आओ, देख तोहार जीजवा तोरे दीदी के साथे का कइसे, जल्दी आओ। का भा बप्पा, का भा? का भा सार नहीं का, का भा? देखान ना है मने, देखान ना है, का करिस तोहार जीजवा? दीदी, ई का भवा? तुम्हार जीजा हमका मारिन है। ऊ कैसे मार दिहिस? हमार कट्टा लेके आओ। मुड़ा बैठाओ, मुड़ा बैठाओ। हम का करें मुड़ा बैठा? मुड़ा बैठाई है। हम मुड़ा ना बैठा, हमार कट्टा लेके आओ, सारे को आज ओकर दाग देबा। ओका सारे दिहन का ना रे? साइकिल दिहन, रेडियो दिहन, बर्तन दिहन, कैश दिहन। घड़िया तो दिहउ रहा। घड़ियो दिहन ना तो, 50 रुपए वाला। तब का, काहे मार दी दीदी? हम कहन कि अलगे बनइबे खइबे तो हमका जौन एक मारिन है, बहुत मारिन हमका। आज उनका चमड़ी निकाल, अब आज उनका ऊपर काला ही मजा। तो हम कट्टा लेके आओ रे यार, हम तो एक काम कर, हाँ। तुरंत 102 नंबर पर चट से फोन कर। 102? अरे एम्बुलेंस का करबाऊ? अरे एम्बुलेंस के ना हो, पुलिस के होए। अरे पुलिस के ना, एम्बुलेंस के होए। ये पुलिस को मिलावे दो, 112। हाँ, हाँ, मिलाओ, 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 मिलाओ। हेलो, हाँ साहब नमस्ते। हाँ, अरे मकुनहा से बोलित है। अरे एक ठो मैटर होइगा साहब, हमरे बहिनिया के हमारे गोड़वा तो टूट गा है और मुड़वा फूट गा है। बहुत कस के मारिस। हाँ। बताई दो। हाँ, मकुनहा से बोलित है। और जल्दी आओ साहब। हाँ, ये निशानी है। जल्दी आओ साहब, रुको। जल्दी आओ। हाँ, ब्रेक बगियो के लगा थे ना, पहुँचो, हम आइत है। ठीक, ठीक साहब, ठीक। हाँ, आओ। चलो। कई चल मेरे साथे, उठ। चलो। तुरंत, चलो, तुरंत चलो, चल, चलो। तुरंत। आज छोड़ब ना। हाँ, चलो, हाँ, ऊपर चलो। अरे बप्पा, उठा, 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 जल्दी उठाओ। का बा बप्पा? बप्पा ही गिर पड़े। अरे, तो टेंशन अरे, जल्दी चलो बप्पा। चलो, चलो, चलो। गंदा तो ले लो बप्पा। अरे, लुंगिया बाज गए रे, लुंगिया छोड़ाओ। लुंगिया छोड़ाओ, मार। अरे बप्पा, तू। आ, चल आ। अरे बप्पा, डंडा। आज, आज जल्दी चल। भैया ले डंडा ले, मुड़िया फोड़े। मारे डराए ना, तब मारे फूट गई। अरे कच्छिया कच्छिया दिखात है। बेइज्जती होए वाला बात दे। छोड़े ना। कहाँ जात? यहाँ रहे घर, तू कहाँ जात हो? चिरगना, ओ चिरगना। निकर, निकर ते बाहर निकर, सारे। आओ, मैं बताई दे, इनका तो मार के हम जेल चला जाब। अरे बाप रे बाप, लाइटिया चला गा रे, लाइटिया। अरे लाइटिया अरे लाइटिया ना। चश्मा, चश्मा, चश्मा लगा। चश्मा लगा। गिर गा लाइटिया, चला गा लाइटिया। अरे कहाँ लगा रे? सरऊ नहीं के गुंडा बनत है, गुंडा बने लागत है। हम उनका मार के जेल चला जाब। बप्पा, सुनो बप्पा, इनके पास दहेज प्रथा लगाई दो। वही लगाई भाई, ते परेशान ना रहो बिटिया, ठीक? ससुर जी, नमस्ते, का हाल है? नमस्ते, नमस्ते। अरे, अरे, रुक जा। ई का हो? रुक जा। ते कस के मारे हमरे बिटिया? काहे मारे, बताई ना का? नहीं, नहीं, ते मारे कस के? अब बैठ जा तो बात। बैठो, बैठ, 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 बैठ। हाँ, समझ में आ, समझ तू बैठा, मुड़िया बैठ जा तू। अरे, ए, इनका नीचे बैठाओ ना। ना, हम बैठा है। हाँ, बैठो, बैठो, बैठो। बैठ, बैठो, सारे साहब, तू बैठो, बैठो। बैठो। अरे, तो हम कहाँ बैठा यार? तू नीचे बैठ। मैं हमारे घरे आके मैं नीचे बैठा होता यार, तुम लोग। तू यहाँ रहो, यहाँ रहो, हमारे बगली में आओ। हमारे बगली में आओ, बैठ। हाँ, हाँ, ई बताओ। हाँ, बताओ, बताओ। इनका काहे मारे हन, बताइन नहीं है? ये बहुत कुछ बताइन, तू बताओ, तू नहीं, पहले ये का बताइन नहीं? हथवा का है, तू ये का बताइन? ए, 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 हो जाई, हो जाई। अच्छा, अच्छा, चलो, चलो, चलो। समझ लो। ये का बताइन, पहले बताओ। ये बताइन का? मारी नहीं, बहुत मारी, गोड़ा, काहे? देखो, मुड़वा, वो मुड़वा देखो। मुड़वा फूट गया। है। हथवा टूट गया है, बताई ना। हाँ। अच्छा, ये बताओ, काहे मारे हन? काहे मारे हो? तुहसे तो पूछी तो काहे मारे हो? काहे मारे हन, पूछन से? अबे काहे मारे हो? रुक जा, रुक, रुक, चुप, चुप, चुप। अरे यार, काहे मारे हन इनका, बताओ, काहे ये मारे? बताओ तो मारे काहे? वही तो हम पूछे थे, काहे मारे हन, पूछो ना। तो वही तो बता रहा है, काहे ते मारे। अरे अलगे बनाए खातिर कहे ना, नहीं ना दे, हमका मारी ना। हाँ, अब बोलिन ये अलगे बनावे खत्ती मारे हन, ये कहत रही अलगे बनाई खाई, तब हम मारे हन। ई बताओ। अरे तो हमें नाय मारा थे, मूड़ फूट जाए, हाथ तोड़ दो। अबे तहार तो देखो, अबे तू अरे, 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 बैठ जा ना, बैठ जा। एक तमाचा मार देब ना तो हाँ। मुंह तो मरबो तुरंत है। अरे गोपला, तोरे सामने मैंने हम में मारे। ज्यादा ना बोलो। पहले बात सुनो, पहले बात सुनो, पहले बात सुनो। ज्यादा ना बोलो। सुरते रखे हो? सुरते हम ना खाई थे। बीड़ी उड़ी कुछ? ना दिए भैया, ना दिए, कुछ ना दिए। अच्छा ठीक, चलो, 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 बताओ, बात सुनो। ये बताओ, हम अकेल लड़का, हाँ। ठीक? हाँ, हाँ, हाँ। हमरे महतारी बाप बुजुर्ग आदमी हैं। हाँ। आज तो गए हैं बाबागंज तिलक महिया। अच्छा। ठीक है, बुजुर्ग आदमी हैं, तब वो ये कहती हैं अलगे रहा। मने बताओ, अलगे रही? तू ही बताओ, अलगे रही? ना, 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 बिल्कुल ना। हाँ? हम एकरे लिए तो हम राजी ना हन कि भैया अलगे रहो। हाँ। जौन जिंदगी मा मजा है, रुक जा, रुक जा, फोन आवत है, फोन। फोन। हेलो। अस्पताल लगवाई दो। हाँ साहब। ए, चुप रहो बे। वो मुफ्त है। वाह। हाँ, हाँ साहब। वाह। देखो का कहती, दहेज प्रथा लगवाई दो। अरे हाँ, मार डारो। दूसर चीज कहा थी भैया, दूसर चीज। हाँ, पुलिस के फोन आएगा, पुलिस के फोन आएगा। हाँ, हाँ, हाँ साहब। अब्बा बताइए। हाँ साहब, आओ, आओ, आओ साहब। अब्बा मुँह अब्बा कौवा कह रहे हैं, काहे परेशान? के का बुलावत? अब्बा मुँह अब्बा कौवा कह रहे हैं। दरोगा साहब, आओ। दरोगा काहे बुलावत था? पुलिस बुलावत था? हाँ, पुलिस बुलावत। बुलाए लो आज। बुलाएं। बुलाए लो, दहेज प्रथा बजाइबे ना? हाँ। दहेज प्रथा। हाँ। तब का मीठ मीठ बोला था बुढ़ऊ? ऐसे बोला था कि हम घर छोड़ चला अरे, वो लड़कियां हुए हैं। हाँ, मीठ मीठ बोला था। जानते हैं, आजकल के जवानी नहीं है। दहेज प्रथा बजाए दे हैं। अब कौवा होइ जाए। कौवा होइ जाए, फिर मारब। फिर मारब। अब की यहाँ हथवा तूर देब तहार। अरे, मुँह फरतन तो जा। दिमाग रखा, चुप, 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 चुप। चुप बैठा रहे हो। एक तमाचा मुँह तो साहब, आओ, सब देखो ना, लदवा दे। साहब आवत है। देखो ना, लदवा दे। बड़े बड़े बाहर जाके चुप रहो रे, साहब आवत है, साहब, चुप रहो। साहब आवत। चुप। आओ, आओ, आओ। आइ गए, आइ गए, आइ गए। ये नहीं हुआ? कौवा कराई। ये नहीं हुआ? हाँ, नहीं आओ। हुआ। आओ, आओ, आओ। क्या हो रहा है? भैया, कुर्सी ले आओ, कुर्सी, कुर्सी, साहब का कुर्सी। आओ साहब, बैठो, नमस्ते। आओ, बैठो। नमस्ते, और? आओ। कुर्सी ले। और का? आओ, बैठो। बैठो। का करे बुलावा गा है आपका? नहीं साहब। हाँ? का करे बुलावा गा है आपका? हमें? क्या दिक्कत है, बताइए हमें। वाह, देखो साहब, यह मुड़वा फूटा है। मारेन, मारेन साहब, इनके हाथ टूट गया है, मुड़ फूट गया है, और कुछ नहीं फूटा है? मारेन फूट गया। हाथ ना लगाइए। क्यों मारते हो? हैं? क्यों मारते हो? ये अलगे रहे कहत रही हूँ, अलगे खाना बनावे खाए कहत रही हूँ। तो कोई दिक्कत होगी तभी तो बोल रहे हो। नहीं तो मारा, मैं इनके खोपड़िया खुल जाए। तुहू मारा, एनहू मारा, एनहू मारा, सबका मारा बा। ए, दिमाग ठंडा करके बात करने, मैं बेत मारूंगा ना। हम बहुत कचानन साहब। ठिकाने पे आ जाएगा अभी। दिमाग? हाँ। दिमाग। तो रुक जाओ तनी सा। रुक जाओ, सही करी, टोपिया सही लगाइ लो। अब बताई थे हम का करी थे। रुको, अब का करी थे, हम बताई थे। अब हम बताई थे का करी थे। अब देखो, पेट्रोल डाल दे। अरे अब मर जाब हम। अब हम मर जाब। खोले ना, खोले ना। खोले, खोले, खोले। अरे, अरे, अरे। भाई, भाई। हाँ, हाँ, हाँ। फेंक दो, फेंको ना साहब। फेंको, हम मर जाए दो। हम मर जाए दो। हम दहेज प्रथा लगा देबो। बढ़ाई देबो हमें। अरे, अरे, सुन, सुन, हाँ? सुन। अरे, क्यों? साहब, साहब, चुप हो बताओ, हम का करी? चुप। हाँ? हम अकेले का करी? हम अकेले रह पाई भाई? नीचे से बैठ, पहले नीचे बैठ। हाँ, बताओ बाप रे बाप। कहाँ बैठ? अरे बाप। साहब, तू यहाँ रहो। अरे बताओ भैया, अकेले लड़का, महतारी बाप का अकेले लड़का कहाँ अलग हो जाई, बताओ? हमारे महतारी बाप ऐसे मर जाए? अगर वो कहीं दुआ कि अलगे रह जाए तो तुम मार देबो? अरे तो इनका का करे बताओ? ऐसे मेहरारू का करे जो अलगे रहे कहती अकेले? बताओ, इतना खेत पात है अकेले ही। साहब, पहले तो आप जाओ और हम इनका समझ लेबे। नहीं, जाओ ना, काहे आप जाओ। रुक जाओ। साहब, आप चला जाओ। साहब, हम अब इनका समझाए दूंगे, उनका बहुत बढ़िया समझाए। ए साहब, चला जाओ आप। सुन लो, हमारा बतिया सुन लो। बताओ का ऐसे दहेज प्रथा लगा दे तो कितना जने बर्बाद हो जात है? देखो, एक बात बताई दी। साहब, इम्मन मारे के चाहिए, लेकिन। अरे, काहे ना मारी, जब अलगे रहे कहती हो, एक थुथुरवे फोड़ दे चाहे, का थुथुरवे। बाहर को खींचत, ये देखो, बाहर खींचत। ये देखो, देखो, बाहर खींचत। सुनो, का चाहत इनका ले जाई जेल? ले चलो, हम तो मरे कहत रहे। एक तो हाथ तोड़ दे हुए, सर फोड़ दे हुए, हाँ। ओकरे बाद इतना साहब, हम इतना तेज नहीं मारे ना कि इनके हाथ टूट जाए साहब। हाँ। हाँ, इतना तेज नहीं मारे ना कि मुंह फूट जाए। देखो साहब, कोई ससुर ना कहे कि अपने, मतलब, लड़के बच्चे को जेल भेज दे। एक काम करो साहब, एक काम करो, एक्सरे करवाए नहीं कि वैसे बंधवाए लेनी है प्लास्टर? हाँ? एक्सरे भवा है इनके? देखो, एक्सरे भवा है। हाँ। कानून ये नहीं देखता है कि वो टूटा है कि नहीं टूटा है। अच्छा। हम जो सामने देखेंगे वही पर काम करेंगे। अच्छा, ए साहब, अब आए हो तो एक ठो काम कइ दो। का काम करी? इनके तनिक सा ई पट्टिया खोल के, हथवा खोल के देख लो, टूटा है। काहे, काहे, काहे? अब देखो, काहे? देखो, ई बझावा जात है, ऐसे मर जा, फांसी लगा के मर जा हम। पहले देख लो साहब, हमें जेल करे दो, हमें फांसी करे दो, कारागार में डाल दो। अरे, लेकिन देख लो। फांसी थोड़ा भैया, देख लो साहब, इनके देख लो साहब, इनके हाथ टूटा ना है साहब। हैं? टूटा ना है हाथ। कहा तो नहीं टूटा है। अच्छा, खाई ले बप्पा कसम, अपने मर जाए। खाई ले बप्पा कसम, खाओ, खाओ बप्पा कसम, खाओ। काहे कहीं झूठा कसम? देखो बप्पा, देखो। देखो, ए, देखो, कहाँ चोटान? अरे बाप। या हंसत ही मुस्कियात ही, देखो। भैया रे। या देखो, या। हाँ, दीदी झूठ बोलत है। अरे देखो, कहाँ चोटानी? बप्पा बहुत बड़ी झूठी नहीं। देखो, देखो, अब बताओ हम का करी? आई। यह दिया। देखो साहब, वाह साहब, वाह। अब बताओ का करी, यही फांसी लगा के मर जाए? का करी, बताओ, का करी? अरे, चश्मा रे, चश्मा, चश्मा हमारे। या है बप्पा, या है। उठाओ, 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 उठाओ। बताओ का करी साहब, का करी साहब, बताओ। हैं? सुनो। हमें साथे का होता? चलो ठीक है, ठीक है। हाँ। चलो वो गलती तुहूँ से भवा, हाँ। उन्हों से गलती भवा। हाँ। एक काम करो, दाम्पत्य जीवन दुनों के है। हाँ, हाँ। देखो अगर झगड़ा करबो। लेकिन ई दहेज प्रथा कानून बंद करा दो दादा। दहेज प्रथा कानून बंद करा दो, नहीं बहुत जने मर जाते हैं, बहुत लड़के मर जाते हैं दादा, यही बाझ बाझ मरत हैं। ये कुल बझाए देते हैं ऐसा ही, ऐसा बझाए देते हैं, मर जा करत है दादा।